आज जौन आटे चैन अंगूठी बेचे है, भियान चल के घर दुआर बेच ले, कहाँ जइहे? अरे यार, घर दुआर ऐसे थोड़ी बेच लेब, हमहू के त रहइ क है। अरे तोहार कोनो भरोसा नाहीं ना, चल दीदी, जब कबो सुधर जइहें, जब तोहार जरूरत समझिहें, तो अइहें खुदे गोड़े हाथे गिरिहें, विदा करब। हम कहत ही रहे त जाए के बा। नाहीं, हम जाब, हम रहब ना तोरे साथे। कस दीदी, अचानक कैसे? जीजा कहाँ गएन? जीजा क त नाम जिन ल्या हमरे सामने। का भा, बतिया का है? दारू पी के आवत हन, उल्टा सीधा गरियावत हन, और कमाद हमार जिन कहा, जौन घरे के धरे उहे पयारी मिले देत हन, और उहे बोले त हमका घरे से भगाए देहेन। उनका ई मजाल, तोहका घरे से कैसे भगा दे? तू इहें रुका, इहें रुका, जब तक उनका सुधार न देब ना, तोहका जाए के नाई बा। ठीक है। कहाँ गए मोटकी? का जानी कहाँ ओलियान रहत है। का मोटकी मोटकी कहि बोलावत बाटे? आराम से बोलाए दे करा। आराम से बोलाए, तोहका सुनात है? खाना लइके आवा। खाना अबे नहीं बना बाटे। कब बने? हैं? कब बने? 12 बजे जौन आटा बने? अरे जड़ात रहा, तनिक लेट होइ गया आज, यही बिना ना बनाए है। लेट ना, तू रोज लेट ही होत रहा तू। जब से तोहार कदम हमरे दुआरे पड़ा है ना, जान ले हम साला जुआ रोज हारी जाइत, कब्बो ना जीतित। तोहार गोड़ी खराबी आए। देख ले, तू ज्यादा बोलत बाटे, ठीक बा? अब तू हार जाते तो ओमन हमार का गलती बा? चुप! सब बेच डाले और गलती हमरे निकलबे तू, हाँ? चुप चुप करे। बहुत ज्यादा जबान चलत, बताऊ अबहीं। ले, मार ले, मार ले, और कुछ तो रही ना आगा बाटे, तड़ ये मरइन पे उतारू रहा तू। तोका हम बहुत जल्दी हियाँ से भेजब, एका जान ले। तू ना हमरे जिंदगी के तहस नहस करती है। एक पैसा के जान ले तू हमरे जिंदगी में सही काम ना करे बाटू। एकवा तोहार बाप बाटे, ऊ साला हमका लूट लिहिस जान ले। केथक हमार बाप लूट लेबा तोका? और कौन हमार जिंदगी एकदम सुखिन में बा? हम कहत है जबान ज्यादा ना चलाई, बताए देत ही। नहीं त का करबे? का देहे बा हमका? बाप हमार सब कुछ दे रहा, जब बेच ही डाला तो जुआ में हम का करी? बेचे नाही, उ तो हार गए है। हाँ। लेकिन वो तोहरी वजह से हार गए, तोहरी। जब से तोसी हमार बियाह भा, तू हमरे घरे में आऊ, तब से तहस नहस होता है। हाँ, कुल हमरे गलती है। फालतू बोलू ना, चली जाऊ बस, बताए देत ही। और हो भाई, अड्डा पे चलबे का आज? ना है यार, पैसा ना है बा। अरे यार, जौन बियाह में चैनिया अंगुठिया पाए रहा, वह जानता है, बेच के एक दाँव खेल ले, और ओकरे बाद जब जीतबे ना, तो काज नहीं के चैन अंगूठी बनवा लेबे। बात तो सही कहत है यार, लेकिन मेहरारू रखे है यार। हाँ, तो मेहरारू से मांग ले, कह दिया लइ जाती का देखावे, असली या कि नकली, ओकरे बाद लइके एमू आया, फट दे कैश ले आ, झट दे लगाया। बात तो सही कहत है यार। अब और तो और जानता है, कितना जने जुआ खेल के ना करोड़पति होइ गया, फैक्ट्री खोले हैं और नौकर चाकर रख ले हैं। हमहू होब एक दिन करोड़पति। जा फिर आवा अड्डा पा, मिलते हैं। ठीक है। हम तोहका अगुवारे है तो या पिछवारे खड़ी है। तोसे एक बात कहवइया रहे। कहा। गुस्साबू त ना? ना है। हम तोसे बहुत प्यार करी थी। ये का बाटे? अब फूल अटे तो देखात नहीं ना का? लेकिन हम केहू और से प्यार करी थी। अरे हमका अपने दिल में सिर्फ 1.5 महीने रहे जगह दे दे बस। काहे के? असल में ना कश्मीर में बहुत बर्फ गिरता है ना, ठंडी बढ़े के चांस यहूँ बहुत ज्यादा बा यहीं बरे। ई ना हो सकते, हमरे दिल में केहू और है, तू केहू और के जाके ढूंढ ला। अरे 1.5 महीना खातिर ओका निकाल भगाए दे, हमका धइले। अरे जौन कहबू भाड़ा दे देब हम। अब तू ये जाता कि नहीं भाई, मम्मी बुलाओ अपने। अरे का तोरे मम्मी के हम प्रपोज करब का? तू जा यहाँ से। अरे सोच ले एक दाएं। ना सोच गई, तू जा। अरे 1 महीना तक सोच ले, ओकरे बाद हमका बताए दे। बुलाए भैया के अपने। पता नहीं कहाँ कहाँ से। अंगूठी। ई तो का करत बाटे, हाँ? कुछ ना, कुछ करत नाहीं बाटे, एकर लइ जात ही जौन आटे चेक करावे। अबे तो चेक कराए तो रहा है। वो असल में दूसरे खिया कराए रहे ना, अबकी एक दूसरे खिया कराउब चेक, हमका ओकर ऊपर भरोसा नाहीं बा। 2 साल भा बियाह बा, चार दिन तू चेक करावे लइ ना जाए के बा। अरे काहे ना लइ जाए के है? अरे हम कहत ही ना लइ जाए के बा ना। हट! दिमाग खराब करे है। कौन जरूरत है बताओ का चेक करावे का? ए सुना पहले, एक लेके जा जिन का तो। काहे के ना लइ जाई? कहाँ लेके जात बाटा फिर? अरे बताए तो जौन आटे जात है का देखावे? देखावे ना ले, तू बेचे लइ जात बाटा, ठीक बा, दे दे तुम मार के। हम कहा तो छोड़ दे, समझू कि नहीं? तोहार बाप हमका दे, चाहे जौन करी, चाहे बेची, चाहे जौन करी। तोसे ना हमार जीव भी आई के बाद दे दे चुम मार के बस। हट जा, ज्यादा सब कुछ बेच डाले बेटा, ये दो चीज बचा बा, इहो बेच डाला। हाँ, बेच डालब, बेच डालब, का करबू तू? बताए बैठी है, ज्यादा बोलबू ना, तोहू के मार के बहिया देबै, चली जाबू। कहा जब खुदे अपन भाई बोला के चली जाब। हाँ, जा, चली जा। हेलो। हेलो, हाँ दीदी। कहाँ बाटा भैया? आई दीदी, गेहूं पानी लगाए ही। भैया, तू जल्दी से हमरे घरे चला आवा, हम इहाँ रहब ना, हमका लियाए चला। का भा दीदी, बतउबू तो कुछ? तू आवा ही, हम बताउब सब ही। चला ठीक है, हम आवत ही। ठीक बा, आवा। अम्मा हो। हाँ भैया। अपने बेटो के समझाए ला, सब कुछ बेच डालत बाटेन उहे। का बेच दाएन, बेच दिया, का करबू? अंगूठिया लगियन बेच देन, गड़ियो बेच डाले रहेन, सब कुछ बेच के दम बिगाड़ देत बाटेन। तो झगड़ा जी करा करा, झगड़ा के और कर दिए, बेच दिया। का करबू? बिहान मारे ओरे हाथ गोड़ तोड़ दे, तब का करबू? बात तो सही कहत बाटू माई, मगर बिगड़त हमसे देखा ना जात बाटे। हाँ भैया, चीज बेचत है तो देख नाहीं जात है। मुला समझा दिया उनका, समझावा। अब तोहार बेटवन तू ही समझाऊ, हमरे समझावे मनिहे ना। चला ठीक है, समझाओ भैया। ठीक बा। हाँ। आ गया हो? ला यही। दिखावा। रुका रहा, दिन बाटे हो। असली है ना? अरे यार, बियाहे में पा रहे भाई, शुद्ध सोना बाबू। ठीक है। यो देख ले, अंगूठिया। हाँ, ठीक है, मार्का लगा है। लाओ दे पैसा। ले, 1 लाख है। इनका हटावा हो हियाँ से। काहे हटी? 20,000 रुपया हारा ही, बतावत हा तू। अरे, तू 20,000 हारा है, ये हम का जानी कई लाख रुपया हार के गाही, समझा कि नाहीं? अरे यार भाई, 20,000 रुपया हमार पैसे ना बाटे। ए काका, पहले सुना, अब लंबी गेम हो, तनी देर तो साइड हो जा। काहे का? पैसा ना हो तो लगे ना भाई। फिर से बाटा। ये में कहते तनी देर तो साइड हो जा, फिर खेल ले। जब छोटी गेम हो लागे तो बाटा। पत्ती उठाओ, पत्ती उठाओ। तनिक बा और हो जा बगल। हो काका, तनी बगल तो। साइड हो जा तनिक। 5 मिनट रुका, फिर खेले। चला खेला। चला उठावा पत्ती। पैसो डलबे पहले। गड्डिये रख देते 1 लाख के यार, हमस 20,000 है। ए मुला, वो कुछ 10,000 हमरो है। 2500 काउंट, ओ, गड्डी पे है। चला। चला, हमें 10,000 और है यार। पैसा डाला हो तो। 20,000 है। 25। 50 और हमसे है। कितना भा जोड़ दे हो का? कितना भा सिंध भवा बे? हाँ, वह। चलो, 20,000 और डायरेक्ट पत्ती दिखाओ। दिखाओ। बेगी गुलाम छग्गी। अरे भैया, कहाँ भाग गया? डाला बे। तू वहाँ कहाँ बे? और का भैया? चल, हम गूगल पे करते 1000। का लेब्या? गुलाम बेगी बस। पत्तिया देखउबे? या। गुलाम बेगी बादशाह कहाँ बा? दू जोटा। गुलाम बेगी छग्गी। ओ जीता हाँ। ले जाओ। तू हार गया, का लखत है? अरे, तो 20,000 बची बा। हाँ भाई। गेम में गए। कैसे चली जाए, 20, बताओ, 25। यार, ईमानदारी खेल हो, बेईमानी ना है। 20,000 इनका दे दो। चला फिर से। कहो, 20,000 हम जौन डाले, उ कहाँ गए? तू गया तेल ले। तेल नहीं, पुलिस बुला दे तुरंत ही लगते ए, हम। काका, काका, रुका का यार, बताई? रुका। ए, हमर सुना, कैसे तू पुलिस बुलौबे है? बुलाओ भैया, 20,000 हमार गया है। ज्यादा तउआ ना, बता देते, नहीं मार के ही लाटा कइ देबो, बता देते तो का। दिखावा। रुकबे, बता, काका। बता तू। समझा नहीं, शांत रह, बताए तू। अरे समझबे ना। अरे का समझावत है यार, जा यार, तू बोला, तू जा हियाँ से, मूड ना खराब करा बस। हेलो। जा, चला जा दूर, समझा कि नहीं? हेलो, हाँ सर। अरे कल खेत में जुआ होता है, आवा जल्दी। ई बिना कही बुढ़वा सुढ़वा जिन करा यार तो। यार तू हियाँ का करे उनका बोलाया फिर? अरे तू डेली खेलत ही तो। हाँ, डेली खेलत हैं। वह निहादा पैसा कौड़ी न रहे, चला आइए हियाँ जौन आटे दुनिया भर के नखड़ा करिहैं। अब का होए बतावा, हियाँ से खसक ले तुरंत। चला अब दूसरे अड्डा पे चली, हियाँ ना होए, अब अंते चला हो। चलाओ, चलाओ, चली। मच्छर भाई। हाँ। मैटर गम्हिराइ गया है, हम तो कहती है बिहान होए। अरे तो यार, 80,000 जौन हारा ही। अरे तो कल खेल के जीत ले ना। चलो ठीक है। जा भाई घरे। तू दू जने का लखता हो? हमहू दू जने कुछ देबे? एक्को मुर्गा फंसाउबे ना, हमहू के चाही। हने ला 500 तू पकड़ा, और 500 तू, और जैसे हम मुर्गा फंसाए के लाए रहे, ऐसे तू दू जने नया नया मुर्गा फंसावा करा, और खास करके ना जेकर नया बियाह भा रहा है। ठीक है। ठीक है। हाँ, तू हमू जाओ, हमू जाओ। ठीक, ठीक। दीदी, दीदी हो, दीदी। आइ गे भैया? हाँ दीदी, आइ गे। का बा, केथा बिना फोनवा के रहो? कोनो जरूरी काम है का? हाँ भैया, जरूरी काम बा। बताई ना, तोरे जीजा बहुत बिगड़ गया बाटेन अब। जीजा बिगड़ गया है? हाँ। जौन बियाह वाली गाड़ी रहिस ना, उहो बेच डालेन और चैन अंगूठी बेच डालेन। अब हमका मारबो पीटबो बहुत करत हेन। का दीदी, तोहरे ऊपर इतना अत्याचार करता है ओए? हाँ। हम कहा तो ऐसे करा, तू आपन पेटी भर ले, चला हियाँ से। जब तोहरे घरे में इज्जतो ना बा, तो तोहका रहउ ना बा। पेटी कोनो दिक्कत ना बा, ताला वाला मार दी नहीं हम। कहो हे। हाँ जीजा। आया हियाँ फैसला करावे का तू? फैसला करावे ना आया, यही चाहे सहूर, ये कारनामा सुनत ही हम। अरे कौन कारनामा सुनत है यार? हम दू जने आपस में समझी, तोहा हियाँ कौन जरूरत रही ही? अरे हाँ, तोहा जब मन का इनका मरबे पिटबे आए, बियाह कैले आई, मतलब ना, ना इनका ले आए खून। अरे यार, कबो मारे ना, ना हाथ उठाए, यही बस मारे ना, ना अबे। नहीं, इनके पागल कुकुर काटे आए ना, फोन कर बोला लिए हमका। और तो और, बाप हमार इतना मेहनत कर तोहका जौन आटे गाड़ी दिहिस, चैन अंगूठी दिहिस, सब बेचे का जरूरत रही है? अरे तो देहे हमका रहने, एकरे विषय में ज्यादा बोला ना, बता देते, और तोहका जाए कतौ ना आइबा। तू भैया इनसे बहस ना करा, चुप मार के चला लिया है के, कबो सुधरिए तो अब नहीं कोनो बात ना बा। आज जौन आटे चैन अंगूठी बेचे है, बिहान चल के घर दुआर बेच ले, कहाँ जाइए? अरे यार, घर दुआर ऐसे थोड़ी बेच ले, हमहू के तरह है क्या है? अरे ता कोनो भरोसा ना है ना, चल दीदी, जब कबो सुधर जाइए, जब तोहार जरूरत समझिए, तो अइहें खुदे गोड़े हाथे गिरिहें, विदा करब। नहीं, हम जाब, हम रहब ना तोरे साथे। माजू भी आई गे बे घरे से, जब देखा तब किचैनिन करत रहत है तू। ई है, बियाह करे के बाद मेहरारू के सुख बहुत मिलत है। भाई, एक हाथ मार देब ना, कौन सुख मिलता है बे? अब देखा था, ये जौन करत है। ई सुख हटे? ई बतावा। हाँ। उमेशवा काहे तू उल्टा सीधा बोलत है हमेशा? ऊ ससुर नाती वैसन है, ये है। हमसे साथ नहीं, ये उल्टा सीधा मजाक करत है। कौनो लड़की है जो हमसे उल्टा सीधा मजाक करत है? कहो भाई करा। का बा? उमेशवा उल्टा सीधा मजाक करिस तो ओका बुरा लाग गा है, और ओकर मेहरारू जौन तोसे उल्टा सीधा मजाक करत है। का लखत है बतावा, उनके बात के ना बुरा लागत तो का? लागत है, बल्कि एक दिन मारे रहे हम। अरे तुहिन तो मारिन देब्या। पूछ ले, बाईं आँख मार दे रहे हैं। तोहार दिमाग खराब भा है का? गाँव में यही करे निकरा था, तू आँख मारे सबका? इनके आदत खराब है बहुत, पर्चा है जात है। चिल्लाऊ ना, ना दिया मुँह में ऊपर ही डाल दे, हम बता देते ही। अगर आज के बाद गाँव निकरना तो हाथ गोड़ तोड़ डौबी हो, जान ले हा तू। ए, चलिए, एक खींच का अथी काकरोच मारी ना जात, हमार हाथ गोड़ तोड़ी है, चलिए। तब तो देखिए काकरोच। कहीं भागी हैं। कॉकरोच ना मार सकी, लेकिन तोर हाथ गोड़ तोड़ सकी, यो जान ले तू। ए, तो अरे, रहा क्या? अरे, खजुआई न का बे? वहाँ ज्यादा जबान तेज होइयो न, बताऊ। केथा हमार जबान चलती है यहाँ ज्यादा? कह दिन ज्यादा टिपिर टिपिर जिन करो, नहीं एक के हाथ मारब है, जबान तो है अंदर होई है। मारा, मार के दिखावा। हट! ऐसे। ए, भौजी जाके लकड़ी चीरत है। इहे करिहे, ये घरे घरे छुछुआई के। अरे, तो हम कहत ही परधनियो देखे के है, घंटा मोड़ देइहैं अगर कुछ काम न करा दूसरे के तो। ए, मतलब थोड़ी है, तू जाके लकड़ी चीरबे, चूल्हा सहित है। यार, तू गुरु तो हियाँ खड़ा होके दर्द के दवाई ना दे करा, ठीक है? घरे हमार तनको इज्जत ही ना आया है। ना रही इज्जत, जा भाग जाइए, भाग। बोकड़ी ये से। कस दीदी, अचानक कैसे? जीजा कहाँ गएन? जीजा क त नाम जिन ला हमरे सामने। का भा, बतिया का है? दारू पी के आवत हन, उल्टा सीधा गरियावत हन, और कमाद हमार जिन का जौन घरे के धरे उहो पयारी मिले देत हन, और उहो बोले त हमका घरे से भगाए देहन। उनका ई मजाल, तोहका घरे से कैसे भगा दे? तू इहें रुका, इहें रुका, जब तक उनका सुधार न देब ना, तोहका जाए के नाई बा। ठीक है।